हम ऐसे बड़े बड़े कपड़ा पहिनित है। दरअसल ना, जब हम लोग छोटे छोटे थे, तब मम्मी ऐसे ही बड़े बड़े कपड़ा सिलवा देती थी कि जल्दी फटे ना 2-4 साल। तो उसी के चक्कर में हम फट गए, अब बीचों बीच से दो खंड हो गए हम। तो दरअसल ये हुआ कि ये बड़ा बड़ा पैजामा और ये बड़ा बड़ा ये कुर्ता देख करके हमार कोई ब्याहवे नहीं करत रहा। जे कोई आवे ते ई बड़ा बड़ा पैजामा और ये सब देख के डराए के भाग जाए। दरअसल एक जने आए, देख के वह भाग गए, तो पीछे पीछे हमहू उनका खेदि गए। हाँ, घरे गए तो देखा साली लोगन के हम गोड़े फाड़ परेन, तो उनके गोड़वे टूटि गवा। अब बताओ भैया, हमरे चक्कर में उनके गोड़वे टूटि गा, तो अब जूता कैसे चुराएंगी वो लोग? और जब जूता नहीं चुराएंगी ना, तो अब हम ब्याहवे नहीं करेंगे। जब जूता नहीं चुराएंगी, तब हम नहीं करेंगे। अब हम